भाई, तनिक आपन साइकिल दे दे, कहूँ जाए का है, तनिक काम है। अरे कहाँ जाबे बताओ, तबे तो देबे। अरे तनिक काम है, आवत है आधा एक घंटा में। अरे कौन काम है? कमऊ तो होई कुछ, तनिक काम है, तनिक काम है, का काम है बताओ पहले। अबे तनिक जात रहे बजारे। अच्छा, यानी कि हमका तू चूतिया समझता है, मुकुट लगाई थी बजारे जाबे बे। अरे तनिक जात रहे लड़की देखे यार। तो लड़की देखे जाते तो हमहू चलबे, ठीक है ना? दे तनी साइकिलिया, जात है। पहले सही साइकिल कैसे छू ले? 1 घंटा ससुर काम पोछत ही, लपस छू ले बा। हमहू चलबे तबे साइकिल दे, नहीं ना देबो, बताई देत ही। अबे तनी पंडितो जी यहाँ है। पंडित जी हो चाहे जे हो, हमका लिया चलबे तबे साइकिल दे। अबे तोका कहूँ न लिया जेते, जहाँ जहाँ हमार शादी में सेट नाहीं भई है। अभी केरी चलते तो पक्का शादी सेट हो जइते, हमका लिया चल बात। अगर तै हमका ना लिया तो साइकिल वाइकिल हम ना देब अपन, ठीक है ना? हम तोका लिया न जा, हमार सड़ुआइन बहन छेड़ देबे तै। क्यों न छेड़े बोला, लिया चलबे तबे साइकिल देब, नहीं ना देब साइकिल वाइकिल। अबे तोका ना लिया जा, पंडित जी के पनौती आए, ओका ना लिया का तै। अब हमार मुंह तू खराब करता भाई, उतार चप्पल, तू चार चप्पल मारा, पंडित जी के ना मार, जा पंडित जी के साथे पैदल जाए लिया, हम ना अरे मोर भाई, चला चल यार, चला चल, चल, अच्छा चल। ठीक है, चलते ही, लेकिन पंडित जी के लिए ज्यादा हमसे बोलनी ना टीवी टीवी, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक। या हाथ हाथ पोत दे, ससुर साइकिल हमार गंदी हो जाई। चल भाई। उतर, उतर, पहले से उतर। अबे, मैं साकर नहीं लगवाया का? ससुर नहीं तो तेरे साइकिल लाते घोड़ा सामान लेना हुचका था। प्रेम से बरल गया भाई, कैसे जाब बे? हमका मार दे तोका ना लिया जाब। हाँ, तो जा सारे, हमने मोड़े थे। अरे रुक जा, रुक, चल यार, चल, चल, चल। ठीक से बैठ के चले, बताई दे रही तोका। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ये हुचका था हमार। हम साकर चेक करत रहे बे। साकर चेक करता है। अच्छा ही बताओ। हाँ। तोर जहाँ हुइया होती है, वहीं सड़ुआइन अड़ुआइन यहाँ नहीं। अब फिर वही पगलाई वाली बात करता है दाई। ता उतरते, तेरा है दे जाके। हाँ, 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 दू सड़ुआइन है। तब ते यार हमारो एक खिनिस बतिया चलवाई दे, एक दिन जना तोरो बरतिया, उस दिन हमारो चली आवे। मुँह सुअरी ऐसे ले यहाँ, दांत बीच खोपड़ा ऐसा सुनाई तो बात चलवाई दे। तो ऐसा करते उतर, ना जाब लिया तोका। हाँ, हाँ, चल, चलवाई दे, चल, चल। ये हम बस शादी नहीं करते, नहीं तो हजार लड़की अगुवाई आवत हमार लड़की, ठीक है ना? हाँ, जाना थी कितना है, चल। हाँ, चल। हाँ, ठीक है, चल। अबे बे, पंडित नहीं दिखाता है, पता नहीं कहाँ चला गया, नहीं कह रहे हैं, खड़ा रहा, हम आए थे। पंडित नहीं आए तो आओ, हमारे तैन चली, छोड़ उनका, ठीक है ना? का करबा जाके हुआँ, घर देखे आ का? तो यार, घर ना देखे तो का पंडित ही देखे आए क्या? अबे, उन्हीं लड़की खोजे, उनका घर ना पता रही। ठीक है, फिर देख कहूँ, नहीं ना। वाह, की लड़की आवत, आवत ही पूछ पहले। यार भैया, राम निहर पंडित के कहूँ देखे का? हाँ, वहीं खंभवा लाए खड़ा है, कब्बे से इंतजार करता है। ठीक है भैया, बड़ा हैंडसम लागत है यार भाई तू तो। सही में भाई? हाँ, एकदम सलमान खान के बाप लागत है, ठीक है ना, जा तू। बैक सारे, नहीं तो कुकुर ऐसे लागत है कि सलमान खान के बाप लागत है। चल। अबे बोल देवे दुई शब्द, लड़के खुश होइए कि नहीं? हाँ, हाँ, चल, ठीक है, चल। चल। अरे रोक, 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 पंडित जी यहाँ, यहाँ। ये पंडित जी तो बड़ा घातक लागत है। हमका लागत है तहर बियाह नहीं करा जाता है, अपने कराई जाता है। अबे तोका कह रहे ना का न लियाई का है, तब तो ये लिया चला है। अरे पंडित जी मना करत रहे, मुला कहे साइकिल न दे तो कैसे चली जात? एके जब तक न छोड़बा हम तोरे साथे न जाबे। अरे चला कुछ न कहियो, चुपचाप बैठा रही बस। हाँ तो चुप कर रहे है का? देखा पंडित, अगर तोका जाए को फिर साथ लिया के हम अपन साइकिल ले अरे नहीं, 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 चल, चला यार पंडित जी। अच्छा चला, लेकिन हुआँ कुछ चल के कुछ बोले ना। हाँ, ना बोलब, ठीक है, आओ बैठा आगे। चला। बैठा आवा। अरे यार पंडित, इसके बैठा बा यार, चल बैठा, उसे नहीं है। इस बैठा जा था। देखा यार, पहले की चाहिन कई लेहन, हम तोका पहले कहते रहे का जिन लिया चला सारे के। पंडित आवा, ठीक से नहीं है, कैसे बैठा था तू? हम ना जा पाए। अरे चला, चला। अरे बैठा तू, मेहरारू नहीं पोहात है, के गोड़ के बैठा है। हमारी बैठे सहूर खुद ही ना आई है, दूसरे बतावत है। हाँ, चल, चल। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। उठ बे तई। हम ना उठब, बताई देत ही। बैठे कोई खटिया बैठा। सारे हमार शादी होती तो होती है, बताओ। चाहे जेकर शादी हो, तोका बैठे को बैठा, नहीं तो अब हम साइकिल लेके चल जाए, पैदल ही आया अपन। ला साइकिल ताव देता, बैठ जाते और का। हाँ, बैठा। ले लड़के देख ले, लिया ही आई है, जौन हो अपन समझ ले। लड़कियों ना ठीक ही ठाक लागत है हमका। का तोका लड़किया ठीक ठाक लागत है? एक नंबर के सार शराबी भाई। का यार पंडित जी, लड़कियों ना गजेड़ी शराबी है का? गजेड़ी शराबी नहीं ना, आज की लड़कियां थोड़े बहुत पी लेते ही हैं, जहाँ के लड़कियां हों। अच्छा। और तबे मजा न करे, वहाँ शादी सेट होती है, होई दे। ठीक है ना, बोला बा। कब अच्छा हमका दूर से तो पानी नहीं पियासा होबा ना तू लोग। पियासा तो ये पूछे वाली बात है, मंगावा तो पनिया। रुका मत। ए बच्चा, तई पानी लेते आओ तो। रहे दे, नान पानी ना पी, सब मजाक करत है, पियास उस नहीं लगी। हाँ, हाँ, बहुत मजाक किया है। यार, ते इतनी दूर से साइकिल चला के तोका लोग के दुनो जो गदहा है, बैठा रहे, हेंच के हम ये पियास हमरे लगी है। कहा तो पानी ना पिया, मजाक लगी है। तोका पिए क पी ले, हम लोग के नाहीं लगी है। हाँ, हाँ, मंगाए दे फिर इनका। चला ठीक है, हम बाद में पियब, शादी की बात करा पहले। हाँ, ठीक है। का पंडित जी, लड़कियों ना कितना कमात है? अरे बहुत कमात है। अरे कितना कमात, बताओ कुछ। इतना कमात है। 2 लाख? नहीं। तब कितना? इतना। अरे साफ साफ बताओ, इतना इतना का बाटे? अरे यार पंडित, सही बताओ यार, तू वो दलाली वाला काम कर, सही नहीं बताओ कितना कमात है? 200 रुपया कमावे कर, दिहाड़ी करत सारी। हाँ, और का? अच्छा, और बताओ, कई कमरा घर और है, बताओ कुछ। 10-12 कमरा घर है हमरे। का घंटा 10-12 कमरा है, 10-12 ठी घर में पिलर ही है, 10-12 कमरा, दुई चार कमरा है बस। चुप बे, तोका चुप बैठी नहीं आवत का, तोका 10 दाईं समझावत है हम। और पंडित जी बता, कितना लड़कियों ने पढ़े लिखे बा? लड़कियों बीएससी करत है। अरे पंडित जी, तेरे बोलाऊ कुछ आदे होता, झूठ इतना बोल देता है तू। कम से कम ये 5, 10 में फेल हो गया है। अब बताओ तो बीएससी करे आए। अरे यार, तू ओका चुप करावा, का चाहता है? तोहर बियाह होई कि ना, रड़ुआ ही मरबा एकदम से। तो चुप रह बे, तोका ई बार नहीं लिए का होत रहे हम। यार तो पंडित जी हमरे सामने ऐसे झूठ बोली का कि बहन बिटिया फंसाएंगे? तै मुँह बंद के बैठा रहो बस ऐसे। यार पंडित जी, हमका रिश्ता नहीं मंजूर है। काहे, का भा? अरे यार, ना लड़किया सही पढ़े बा, ना कोनो नौकरी है, ना कुछ है, ना गाड़ी, ना मोटरसाइकिल, कुछ ना बे करे। अरे तो ओका भी हम देबे ना का? अरे का देबे करे, कुछ सहूरो बड़े, देखा था कुछ करे भैया, का देई हम? लिया पंडित जी, हमार हाथ देखा, हमार सट्टस बियाह करावा। तो चुप मार के बैठा रहो, तोर बियाह ना हो, या तो ये रिश्ता तोहरे में जैसे टूटा था है। अरे पंडित। अपना ससुर ना आए था, तो आज के बाद पैदल चला जाऊँ, तो साइकिल उनके लेके जाना। शांत रह बे, अब हमका शादी अपन सेट कर दे। पंडित जी पढ़े ना, एकरे ससुर के पैसा सोने गजेड़ी सजेड़ी हम कुछ नहीं करी। तू हमार कराए दे, दक्षिणा हम तोका डबल तोर बियाह हम करउबे न करब, तई अइसन मरबे। का यार पंडित जी, कैसन लड़किया लिया यार? तोरे जाए बाद में बेइज्जती हमार, गाँव पूरी मेहर पूछे लगे, तोरे के देखवार आए, का उनका जवाब देबे? पूरा बेइज्जती होत ना यार हमार। समझत है यार, अब जौन लड़किया मिली उहे तो लिया कहू। पर अब ना जौन ना बढ़िया लड़किया रही, उहे लेके आ, जौन शादी सेट हो जाए, हाँ? ठीक है। हाँ, ठीक है, जा लिया, जा, जा। चल बे, चल। यार पंडित जी कहते देख लेता, हमरे सदिया कम सेट हो जात। अब क्यों नहीं देखो, कब चल घरे, जाना नहीं कहते कैसे है। चला। चल। तोका हम कहत रहे कि चल लिया चले, लेकिन माने नहीं, रिश्ता तोड़वाई दी है। हाँ यार पंडित जी, तू कहत रहा सही बात, रस्तों में कल उठाए दे तब सारे के। अरे यार पंडित जी, हमन हमार का गलती है? ससुर पढ़े अपना ना, ये अनपढ़ है, वो सारा गजेड़ी नंबर एक के है, तो हमन हम का करी? अरे तो एका हम तू जानत रहे ना, वो तो नहीं जानत रहे ने। अरे पंडित जी, हमरे सामने जब गलत बोलता, हमसे गलत बर्दाश्त ना है भाई, कुल मिला के हम तोहर शादी ना कराए पाउब इनकर बस। हाँ, ठीक है पंडित जी, जा तू अपने ठीक है पंडित जी। अबे पगले, तई उदास काहे होता बे? तोर शादी हम तोड़ा, हम कराउब। दुनिया के सबसे सुंदर लड़की से कराउब, दुनिया के। चल, हम तोर शादी कराते, चल। सही बताओ? हाँ, हाँ, हम तोर शादी करब। चल बैठ पीछे, देख हम कैसे कराई शादी। ले, मुकुट लगाते हैं पहले। केतनो मनाबो तानी बात नाही मानता, केतनो मनाबो तानी बात नाही मानता। भैया, राम बरन के घर इधर ही है। हाँ भैया, राम बरन घर इधर ही है। तो यार भैया, तू बड़ा हथियार उथियार लीना है। हाँ यार, जो हम मालिक है ना, हाँ। उनको कहने हमको टच वच करिए, मारी ना तो ते मार दे तू। ठीक है। चौक करते ही हम। ठीक, ठीक। अच्छा ही बताओ, उनका कहाँ मिलनी है भाई? यही बैठा था है वहाँ कुर्सी पे। ए, ओका आवे दे, रोक जिन आवे दे। जय मालिक बुलाता है, जा। चल बे, मैं बुलावत हूँ, चल। का भावे, कोनो दिक्कत उक्कत ना आई बे? आवे में तो कौनो दिक्कत ना आवे, लेकिन पहरेदारी बहुत घातक लगाया है। का करी, पहरेदारी नहीं करे तो सुरक्षा हमार कैसे होई? हाँ, हाँ, ये बात तू सही कहा था। ला नीचे रख, तोर औकात के हमरे सामने लात रखे के? नहीं, नहीं, अच्छा बताओ, बोला जौन पूछे को। हाँ, तो दुल्हवा के आटे? तू आन्हर आ, सामने तोका बैठा है, दिखान ना यह है। अच्छा, ये दुल्हवा आटे का? हाँ, यही आटा है। देखा, तमाउर लगाए बैठा है, तोरे सामने बैठा है, जौन पूछे को पूछ लिया। अबे हम कुछ न पूछब, पहले हमार लड़की एका पसंद कर ले, तबे जौन हमका पूछे कोई पूछब। काहे से लड़की जल्दी हमार केहू पसंद नहीं करते। अच्छा, ई बात है, तो बोलावा फिर। जब बोला दिया बा। देखे बे, लड़की एकदम सुंदर, ये तो आज तक कोनो लड़की पसंद नहीं करे। ओकर एको बहिन होते सेट कइल ना। अबे पहले तोर सेट होई तो अपन कइन लेबे, ठीक है ना? आवे दे देखे लड़की। हाँ, हाँ, ठीक है। ले, लड़की आई गई, देख ला। तनिक मुँह ना खोलवाउबा, मुँह ना मुँह आई का देखी हम्मन। खोलवाओ मुँह ना। मुँह खोल। ठीक है, अब जाता है। हाँ, तो बताओ, लड़की पसंद है? जा गुड्डू, पूछिए अब उनसे कि लड़कियाँ पसंद आए कि ना। ठीक है, जा। जल्दी पूछ के आया। भाई, तो लड़की एकदम करिया है, तो कहे एकदम गोरिया है, हम इससे शादी ना करबी, हमका पसंद नहीं आए। अबे पागल सारे, ई लड़की हियें थोड़ी रहत रही, और हियें लागी गोर हो जी, हमका लागत है वेस्ट इंडीज में रहत रही, इस करिया हो गई है। भाई, मोर भाई, हम कहीं कैसे लिया चल, बहुत हथियार उथियार ले, मार और भाई, कैसे बचा के ले चल यार। ते डायरेक्ट ही मना कर देना मुँहे पे, हमन का जाती है। हाँ, रुक जी, मना कर देते। रुक जे, देख ले, का पता लड़की वे तोका ना पसंद करे, आवे दे ओको, उहो गाहे पूछे। आवे दे, आवे दे, भाई साहब, बचा ले चल। हाँ, हाँ, बचा के निकाल ले चल, ना होई दे बेसी। का बा पूछे? हाँ, लड़का उनका पसंद बाटे। ले आओ, पसंद आए तो का लड़की पसंद ये है? हमका लड़की नाही पसंद। हाँ, हाँ, लड़की पसंद आए, हमका लड़की पसंद आए। पसंद रहबे करी, हमार लड़की अबे, ये बा। ये बताओ, अबे ते कहा थे करिया कलूटी हमका नाय पसंद है, अबे कैसे पसंद हुई? तो ई फरसवा के देख के दबाव में तो नाहीं कहा था, हाँ? नहीं, काली है मगर दिलवाली है ना। अरे ससुर, गाँव में थूका जावा, एकदम करिया लइ जाबे तई गाँव में, ठीक है ना? हम कुल नहीं जानी, जब इतना लड़कियां वो कह सकत, रिजेक्ट कर सकत, हमका पसंद करे, तो हमरे अंदर कुछ देखे हुए तबे पसंद करे हमका। अबे अगर कौनो दिक्कत हुई बताए दे, साफ साफ हम मना करवाई दे। नहीं भाई, हमका वही शादी करे का है, बस हमको नहीं जाने। दे सारे तई डराई गया, रुक हम बात करते ही। अरे यार भैया, हम ही कहा थे, ई लड़का सारा एक नंबर गजेड़ी बाटे। अरे अच्छी बात क्या है, हमार खानदानी गजेड़ी चली आवत बा। अरे पढ़े ना, ये अनपढ़ बा सार और गाँव में लकाकात इधर उधर। ये तो और अच्छी बात क्या है। अरे यार भैया, कुछ दिन पहले ना एक लंगड़ी लड़की लई भाग गए रहने यार। लंगड़ी भागी हो चाहे लूली, हमका लड़कियां पसंद है। ए, यहाँ देखा, ये लड़कियां नशा नंबर 1 की करत है, कमा धमा देखो ना, लेकिन देखा राजा खान जिंदगी बितावत है। यार भैया, एकर बाप ना एका उ कराई दे, जाना ताने एकर बाप एका घरे से भगाई दे। चाहे जहाँ भगाई दे, वो अपने घरे देबे कर आए बरे। जब भाई तू इतना व्यवस्था देता तोका सब मंजूर है, तब भाई शादी पक्की माना। अगर मान के तो जाता है, अगर नहीं करें तो ये फरसा ला इनका काटब भाई। चला ठीक है, फिर हम लोग चलत ही। चला। ठीक है। चला यार। मारे ससुर हमके फंसाए दे, कहा लड़की एकदम गोरी है, एकदम करिया कलूटी है, जना कोयला खदान से आवत बाटे। अरे यार भाई यार, हम कुछ दिन पहले आए रहे यार, एकदम गोर रही यार। अब कैसे कलूटी हो गई तीनों? लागत है यार, ये दूसर लड़की रही यार, लागत है दूसर लड़की दिखाई दे, फंसाई ले अपने लोग के। तब अब कैसे करी? कैसे करबा का? अब होगा वो करा यार शादी और का। हम ना करब भाई शादी, तू ही करा उसी। मोहे तो बोल नहीं पाया तू कि हम ना करबे, तब तक हाँ, हाँ, ठीक है, मंजूर है। फरसवा ले रहा, चापब तो मरे जिया दोनों जने। अरे यार, जाए द, मान ली ना, अब कह लिया, ठीक है? हाँ, हम जब हमरे घरे आए, ओरे भाग जाए हम छोड़ के। हाँ, तो परदेस भाग जाए, ठीक है ना? तोरे घर देखा, तू झेला। हाँ, हाँ, हम कह दे भाग गए लड़का, हमसे का? हाँ, ठीक है।